छुई के देखा, हाथ अरे, लगा के वो तो देखा। अरे, अरे, का छुआ तोहका? हम तो रखते नहीं है। तू बावन जने से खुदे छुआई के आई है। हट जा, तू हट जा। नहीं, तू, नहीं, तू वैसे बोलबे भाई। बावन, वैसे बोलबे भाई, वैसे बोलबे भाई। वैसे बोलबे भाई। तू अरे हट जा। पहले सुना, अगर हिस्सा इनका सारेन का देहा, तो घरे तोका तुरंत बहिया देबे का ध्यान ले। अरे चला आ रहा, मारे मारे बुतारू भाव सबे। के? अरे वो नहीं सबे जोन बाटे हैं दू जने। तोका मारे ने? हमका ना, इनका मारे ने। अरे का? पतोहू मारे ने? हाँ। अरे, हम कहाँ जाता? हम कुछ ना। नहीं, अरे कैसे पतोहू पे हाथ लगा दे? हम कहा दे, हमारे बाप ना ने तो हम दुई परानी बाटे तो आपन हिस्सा पूरत लेते बाटे। हम कैसे ना है ना, कैसे ना है ना? अरे मौके पर ना है बाप। परदेसवा से आवे मोर सजनवा ना, बदरा घेरे घनघोर, बिजुली चमके चारी ओर, हमरे डरी लागे अकेले अकेला अंगनवा ना, परदेसवा से आवे मोर सजनवा ना। लागे सावन के महीना पड़ गया डाली डाली झूला, मोरे सैया बिन झुलावे के झूलनवा। अरे हे, ई तो गए त मारे में गोहूँ बो रहा, सब जोताए जोताए का सब खेतवा कैसे कइ डारे, सब बदल गया एकदम। बतावा ले, क्या कही, जवन जवन बतावा, सब कुल खेतवे जोताए डारेन, गोहुआ हुआ का जनी का कइ डारेन, हम जोताए देन का भैया। अब घरे पहुँची त काम देखी फिर। अरे बाबू आ गया। हाँ, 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 हाँ। खुशी रहा, खुशी रहा, अरे खुशी कहाँ गए बाबू आया? हाँ। बाबू चड्ढी लाया हमारे, जोन कह रहे वो लास्टिक की वाली। अरे पहले बैठे तो देबे चड्ढिया और बनियनिया। बाबू नमस्ते। खुशी रहा, खुशी रहा बिटिया, खुशी रहा। है ना, यही झोरवा में बा सब। अच्छा। हाँ, हाँ, एकदम भले है। और लग जाए, हम अलग कर दूँ, आप अलग कर हाँ, अपन दोनों जने अपन अपन ले ले जाए। और सुना, बाबू बैठे था, पानी पिए के ला उनका। हाँ, नहीं, देखा, पानी वानी ना पिए हम। का भा? जाते हैं हम बगिया में, तनिक फ्रेश हो जाए रच के। अरे, रहा था परदेस में, बोला ना, फ्रेश कहा था, हाँ, फ्रेश। वह, मतलब, जाई, हो जाए रच के। हाँ, अब नहा वहा ले, हाँ। रोटी बनवा दे, हाँ, तू अपन रोटी चला, फिर डायरेक्ट खाने उना खा ले। हाँ, ठीक है। जा, जल्दी आया लेकिन। हाँ, जल्दी आओ। चल। अरे भगवान रे, ई तो पूरी कोठिये खाली होई गई कि कटाए लेस, हैं? बतावा ले, अरे कितना बांस रहा, सब एकदम खतम कइ देहेन एकदम। चल तहिए भाई, हम पूछे मंगल से कि के कटाइस है। मंगलवा, ए मंगलवा। का बाबू? ई बताओ, तू कतौ घूमे टहरे नहीं जात रहा का? कहाँ जाब? अब अपनो हइये ना, ने परदेसे में, तो भरे दुआरे हमका चाही। पहले बताओ, बांस के कटाइस है? अरे, हम जानी कौन पहाड़ टूट पड़े। बड़के पापा, छोटके चाचा। तो हमसे काहे ना पूछे? अरे, तो हम रहे, हमहिन से पूछ लेन, तो का बा? तू मालिक आ कि हम? अरे, मालिक तो तू ही ना, लेकिन अब काट लेन, कहेन, अब चला, तोरे पापा बाबू हइये ना यहाँ, तो हमहिन से बेचो ना टप। हम हइये ना, हम जाना मर गया ही, आखिर फोन से बात ना कर सकते रहे ना। कहत रहे हमसे, फोन लगावत रहन, कहन तोरे बाबू के लगे फोन लगावत ही, लगते ना, नहीं बरे, या तू इनसे पूछन बस, हमसे बतावत रहे। हम कुछ नहीं जानी, बिना हमसे पूछे काहे काटन बांस। चला उनके घरे। अरे तो हम ना जाब उनके घरे, जाए अपन। हम जाब, तू अरे बाबू, चला। हमसे मान के चाहें जिन करा, किचाहें, किचाहें कुछ नहीं। खाना पीना खाना, दिमाग ठंडा रखा। खाना पीना नहीं, हम चलते ही लगते चला। हम पूछब, तुरंत पूछब। अरे, वो कोठिया कटाव जरूरी रहन, दूसरे खेत में यहाँ हम कहा थे? छाहत मारत रहन। कोई लगा रहे, कोई लगा रहे, लगाए तो हमारे रहे, हमारा रहते। हाँ? अरे, अब लगाए तो ही रहे, लेकिन अब एक्के में लाग गया, सजीव में तो बाटे। एक्के में लाग गया, ठीक है, लेकिन हम उससे पूछे क्या है, कैसे ना पूछे, हम जाते ही लगते जाए। अरे जा तू जा। हाँ, जा, अपने कहा जा, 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 जा। हम कहा था, ये परदेस देश से आए, माने 10 मिनट, 5 मिनट आराम करा अरे था। कुछ ना है, हमारा मूड खराब हो गया, हम जाते हैं तुरंत। या, अब गए नहीं, बाम के। एक काम कर, एक काम करते रहा, नहीं तो खोपड़ी गरम है, खाए। थामा उनका, थामा ना, रोका थामा करिए ना, जान ले। खाए पिए ना यहाँ लागत है। बुढ़ाई जाए ना, इनके और कौन आता है? हमेशा बोला जिन, बोला जिन, हम जाते हैं, कुछ ना होए, हम तो रही ना। चला, ज्यादा अच्छी बात है। रामदेव, हे रामदेव। अरे बड़का भैया, कब आया हो? ए, अभी जाए, गोड़ सोड़ जाए, तेल ले। पहले बताओ, बांस काहे कटवाए लेहा तू? अरे कुछ आशीर्वाद दे। अच्छा, बांसवा बारे? हाँ। बांसवा तो भैया, अरे काहे कि जौन कटवा लिया। आखिर हमसे ना पूछे पाया, हमारे हिस्सा ना है ओमा। गात रहे तू जने। केकरे लगे करे? लड़कऊ के लगे करे, फोन लगवाओ जाता हम तो आ लग लड़कऊ ससुर मालिक हैं कि हम मालिक हैं? फोनवा तो आ लगबे ना है, का करा जाए? हाँ? हमार फोनवा नहीं लाग करे। पूछ ले हमसे। ओ बांस तोसे पूछ के कटाए हैं? तो बताए ना है। हाँ। चाचा हमसे बताए नहीं, हमसे पूछे रहे हैं। लेकिन अब कहा थे तो मानते नहीं ना, बस तू चले आवत था तब। चले आओ ना, तोका हमका फोन करके ना बतावे के चाही? फोन करत रहने, खुदे नहीं लागत रही, नंबरो तम देहे रहे। नंबरवा नहीं लागत रही। कहो ना सींचे के ना लगावे के, ओकर केउ मालिक ना है, अब बेचे के मालिक दुनिया बा। अरे तो हम कहा थे इनका लगाओ जाता है फोन, और ठेकेदार आए रहन, इबे की बेच लिया, दूसरे खेते में ओछाहो मारता हन, अपनो जौन नान नान पेड़ हा, ओक नुकसान होता। अरे ठेकेदार ससुर का जाने, लगावे के केउ जाने ना है, कटावे के सब केउ हा। बांस रात कितना दिन चलत? अच्छा, काहे को पाली रहा तो नीक रहा नहीं? नीक रहा। केकरे ओछाह मार दिया है? हम कहा थे सब पड़ोसी हरे खेत ओत नास होता, चंदा सुबेरे गरिया नास हो जा, उचार लेइहैं जौन उचारे। ये तो तोरे तावे बा। तावे नहीं, हम अपने खेते में लगाए, उनके खेते में लगाए। ठीक है, लेकिन गांव देश में उन्हों से भी कहते हैं, कब से कटवा लिया, कटवा लिया, कटवा लिया, तो ठेकेदार हेरा जात रहा। उहे गया, तू कटवा जाया। ये इन्हों से सलाह लीन क्या, का अपने मर्जी से कटवा लिया? ससुर का जाना? अरे हम का जानी, ये के मतलब हमारे घर में कुछ ना है, हम कहा थे हमारे बाप ना ने, तो हम दुई परानी बाटे, तो आपन हिस्सा गुर्रत लेते बाटे। हम कैसे ना है, कैसे ना है ना? अरे मौके पे ना है, बाकी तो ऐसे नहीं बोल सकते। परदेश में है, तब एके मतलब थोड़ी के बाटे, हियत ना है मौके पे। हियत ना है मौके पे। पैसा लालच, पैसा चाहिए तोका। ये बारे हम दौड़ के आवत है, हम जानत रहे जाता तू वहीं कचर करबे। अब आ न होता तब हम होशन हो जाते रहे, वो जौन बाटन वो। हमारे यहाँ सबको अपने मन का हो क्या आ गया? नहीं, चला पुछवा दी। हाँ, चला। चला पुछावा। चला। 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 आवा। अच्छा, मतलब तो हाथ में भी हूँ। चला पुछवा दी। अरे अंकितवा, यहाँ। हाँ बाबू, आवत ही। ये दौड़ दौड़ गोड़े धरता है सबको। तो का करी बाबू? हमरे इतना आशीर्वाद बाढ़ा नहीं बाप, देख तो फैसला हो जाए तब आशीर्वाद दे। अरे वो जौन बसवा काटा रहन, चलाओ, चला था। चला। मार करे का, का को अरे मार लगाओ तोरे, मार करे बरे तो जा चला, नमक खून हम जाते, चला। हाँ, चला। चला। सहदेव, ए सहदेवा। हाँ भैया। ये बतावा, बिना पूछे बांस सबको काहे बेच लेत गया तू? अरे बा, बड़वार भाई यही, बेच लीन तो का होई भाई? जब बड़वार है, का करबे, आग बुझबे? अरे यार, कहाँ मुँह तक भाई? हैं? पैसा का हो गया? पैसा का हो गया बे? ठेकेदार पैसा देबे नहीं भा, बांस लाद के ले गया। कौन ठेकेदार पैसा ना दे, साला बांस लाद के ले चला गा? लाद के ले चला गा, पैसो नहीं दे हम कुछ ना जाए, पैसा जौन आटे चाहिए, गोहूँ बेच के दे, हमका पैसा चाहिए। अरे यार, कहाँ से गोहूँ बेच के दे यार? हाँ, एक बात बताए रुबायत जिन, हम बताए देते ही। अरे बाबू, तू छोटवार है, छोटवार है। अरे यार, छोटवार है तो ठीक है, अब तू लड़के है तो का करबे? ऐसे धमकी होबे, कितना ताव से बोलता है। पैसा तो है, मार तो लेत ना यही। मार तो लेत ना यही। दोनों जने के पैसा। लगावा जा रहा है, हैं? बेचे के तो बड़ा मालिक बन गया। अच्छा, ये बतावा, बड़ा तू है कि हम ही? तू है बड़ा। हाँ। हाँ, बड़ा तू है, लेकिन लगाए तो हम ही नहीं। लगाया जमीनिया तो एक्के में है। जमीनिया एक्के में है। जमीनिया एक्के में है, बिना पूछे सब काम होए। ताव में जिन बात करा भाई। हाँ। वो तो लगा के चला गया। नहीं, ताव में बात करो तो का कह लेबे? हाँ? भैया लगाए तो चला गया है। हाँ। लेकिन बड़कल भैया सींचन पादन हमें सब सींच पादन। अरे सींचन पादन ठीक है, लेकिन लगावा तो हमरे यार। अरे लगावा यार, पनिया खदिया के देहे से? खदिया पनिया दे। के देहे से हमें? ये साला सब काम के खराब के से। अरे कौन हम खराब के बतावा? का करी तोका तुरंते हम बोलाई ली, हालो फालो में चलावा का हुआ इहाँ, हाईवी दैवी परी है। हाईवी दैवी, हाईवी दैवी परी है। का होता है? हाँ। कुछ नहीं यार, वो जौन बसवा बेच लेत गया सबके हो। तो यार, सबे, मतलब, किचाइन करे, हमरे तो मिला तो का और कहाँ जाई किचाइन करे? कहाँ जाई? दे चाचा, उल्टा ना बोला, ठीक है? एक बात बताई दे, जैसे लड़के के फरमाना वैसे बोल्या। इनके झगड़ा करे के मन है। हाँ, झगड़ा करे के मन है। इनका झगड़ा करे के मन है। सोवाऊ न देबे दोपहरिया में, सोई ली। हम तोका करे जगावे, का करे दौड़ा आया है? वो हमार मेरा उठा के दिया जा दे के अटे। के आटे, के आटे, के? तनी तनी बात में झगड़ा करा थे नहीं। का बतिया, का बेर छिड़ा है बतिया हमसे? यार, उहे बसवा जोन कट गया यार। हम कहा थी कट गया, कट गया। हाँ। रेट भाव मिला, बिक गया, का मतलब है? रेट भाव मिला, बिक गया। हाँ। लगाए रहे कुकुर। के लगाए रहन? हम लगाए रहे। अच्छा, तोहरे लगावा है। और केके लगावा? अगर तू लगाए रहबे तो पानी दे रही है, तबे जिया, नहीं ना होता। और अरे का? भैया, वो हमें थाला बनाए, आरी आरी बांस गाड़े है, आरी थाला बनाए के तब बांस निकला है। बतावा। हाँ, तो देखत रहे हम भैया, तो पूरी सेवा। नहीं, नहीं, तो दोनों जने बहुत है, तोहार दोनों जने के मतलब नहीं, नहीं, हम समझत ही। जैसे तू बड़े की इज्जत ना करता, काहे हम परदेस है, आज में किचाइन करे चला हमरे बुहारे पे। किचाइन न करे, आइस बतावा, हम तुरंत देखे हमारा मूड खराब हो गया। हैं? काहे बरे? और ना पैसा मिला, बांस साला उठ के चला गा। अरे ठेकेदार से बेचे हैं, जब वो पैसवा दे तबे दइहे। कब दे पैसा? साल 2 साल में दे। तो यार चाचा का उल्टा बोलता है। एक बात बताई, होश में बोला बस, ठीक ना चाचा हो। हमारा जान ले, गड़बड़ हाँ, होए भाई। का गड़बड़ कर ले? नहीं, क्या बात है? गड़बड़ हमें दुआर पर चला जा। चला जा भाई, दुआर झगड़ा जिन करा। सुना बाबू, रुक जा। अबे हाल तो परदेस से आया। रुपया गर्मी है तोरे अंदर का जोन कमाई क्या बा? नहीं, रुपया गर्मी है ना। हाँ, रुक रहा। हाँ। रुक रहा है। हम उनके लड़के ही, हाँ। उनके लड़के। हाँ। हम ना बोला था, तू का गचर गचर का बोल ले यार। हाँ। सब ज्यादा बोला था, हाँ। देखा था, हाँ? बोल ले यार तू, एकरे पहले बोल ले यार। हाँ, बोल ले, हम पासे नहीं ले, मतलब बाप पाया अकेल चढ़ाई करत आ सब जने दुआरे। नहीं, नहीं, हमें झगड़ा लड़ाई वाली बात ना, प्रेम से जौन चीज समझौता हो जाए, बढ़िया है। देखा, प्रेम भाव देखा भैया, कितना ताव से बात कहे नहीं। तो सही है। ताव से बात ना करब, जो गलती के है तो रुपया गर्मी है इनके ना। रुपया गर्मी तोहरे है। रुक जा, बेच ले यहाँ, जब ठेकेदार पैसे दे दे, देंगे तो का? हम ठेकेदार के नहीं जाएंगे, हमका पैसा चाहिए बस। हम गेहूं बेच के ना देब घरे। और का देबे? ना देबे भाई, ना देबे। घर दुआर बेच के दे, लेकिन हमका ना चाहिए। आज तलब लिख देबे, तब बताओ, बता की। का भा बाबू, तू तो और औते मान के औते मान नहीं। इनके साथ तो हूँ, तोहरे कमी रही। अब का करी, सुना तो ही इतनी देर से कि उधरान हा सबको कुल घर झगड़ा उधरान। वो कहे पानी सानी पी ले, तब सब ई सब करे, लेकिन तू झंझट पाले है बस। हम झंझट पाले। मलाई देख ले। हम झंझट पाले। हाँ, सामान है, हाँ, सामान है। 10 रुपये का बांस बेच के हम मारे यहाँ निकलो, चना डबवा दे। मारे हम अपने अपने मन हो गया सब। अरे पैसवा नहीं है का तो का पैसवा? हम का भाई चाहे पैसवा। अरे तोका शर्म करे चाहे, बड़वार भाई है नहीं, अटक के मरत रहन, परदेस से आ रहा, दौड़ा आया तुरंते में आ गए। अरे तो बड़वार हैं तो अपने मन को हो जाइए हो। एमे मन के का है ना, सलाह के इनके सब तीनों जने बैठ ये का जाने? एका कहे अनुजो सारे का कि हमरे बाबू बोलो आले फोन का, ये कहा था नेटवर्क का, कहाँ निपोर से बाहर बतावत है। अरे जब देखा, हमारा गर्ज नहीं है, ठीक है? या बेईमानी के रास्ता पकड़े। बेईमानी ना, तोरे ज्यादा गर्मी के। नहीं बाबू, फोन ना लागत रहन त का करे, उनका कौन गलती है, बतावा? नहीं तो कह रहे फोन करके बता दे, हाँ? अरे फोन करके बता दे, चला मान ले गलती हुई, लेकिन सझिया खेत आ, तीनों चारों जने सहमित रहा। अच्छा। अरे सब काम होता। तुम्हारे है का? अरे हम रहे, लेकिन हमारे तो लड़कियां चली जाती है, हमारे माना था कुछ। तो ओको तू मनावा, ओमे का मेरे किचनिए करता। पैसवा हम लाई तो लेत ना, यही सब तो हाँ सब कहे। भाई ठेकेदार हुआ पैसा दे, तबे तो सबके दे तीनों जने का। कहाँ सा ठेकेदार रहता जो पैसा नहीं दे? ये है उपधियापुर के तो है। उपधियापुर का, चाहे कौन के यहाँ पैसा लाई आवा। आए कहीं मुहारे पे। चला आया, साथे चला, चला तो। हाँ। अब दूसरे कितना नुकसान हो तो चला बाबू, स्प्राइट पिए पहले, चला, स्प्राइट ठंडा हो पहले, चला। ट्रेन से उतरे ना ही दुआर घेर लेना, ये कमाई ज्यादा। एक बात ज्यादा बोले जिन बता। ए, सुन ले। बता दे। हाँ। पैसवा गर्मी हाँ, होश में, होश में हो गया। हाँ, भाई, ए, रुका, रुका भैया, झगड़ा नहीं करा, झगड़ा नहीं करा। अब ऐसा होश हो जावे। हाँ। तोसी बड़ा है, कम से कम उम्र के लिए। झगड़ा नहीं करा। एनहुत बड़ा है, काहे चला है मोहरों पे? बहन, जड़ी में तो ए, चाचा। अरे, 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 हाँ। ओए, बाप मोहित मर गया सारे, तुम सगा ना भाई। आई हम चूड़ी पहनी है, वो हमारे बाप मर गया, तू। अरे, हम कहते हैं, वो भाई भाई है ना, आपस में समझ ले, तू सब कहाँ क्या करे, क्या करे बोला था? हमारे बाप अकेले पहन के मुहारत चढ़ के आए, बताओ क्या बे? मारे चढ़ के आया है। लेकिन मारे ना, जौन बोलन बोलबे खान, तू सब तो बेटवा होई के चल जाता। होश में बात क्या? ना, ना, फिर करबे का? पैसा ना मिले, बिल्कुल ना मिले। जा। कैसे ना मिले? जौन करे, कैला, जा। ना मिले ना? ना मिले। ये तो जबरदस्ती आता है। ये जबरदस्ती है। सब देबे, देखा। हाँ। जहाँ बात झगड़ा का, वहीं खत्म करा, लेकिन पैसा दे दे दे। भाई, पैसा तो दे, ठेकेदार हुआ, ले आके दे दे, पैसा सबको बरोबर दे दे का भैया? हाँ, ठीक। गलत ना कहा था। ए बाबू, रुका, ए चाचा, अबे तक ठेकेदार देत, बाबू दे देते, अब कटहरे कोवल है। के? हो, हो, आप बतावा, देख ले, सुन ले। जबान सीधी कहीं बोला। करबे का? हाँ। का करबे? का ना करब? अब है, दैन देख। बड़ा बड़वा रही, इज्जत करता है, हाँ। जान ले। हाँ। तोड़, तोड़ दे इनके। हाँ, कैसे तोड़ दे? तू आवा तोड़ दे। नहीं, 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 टूट गया। झगड़ा ना नहीं, नहीं, तोड़ा। झगड़ा नहीं करा, झगड़ा नहीं करा। नहीं, पार हो जाता, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा। मार, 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 झगड़ा नहीं करा। हट जा, चला, रुक जा। आवा, आवा, बस, मार, मार, देखा तो। ज्यादा कमाई बस, हाँ। बस, ज्यादा अरे, बात गर्मी चाहिए। ए, बात नहीं मारो। झगड़ा जिन करा। होश में रहा, बस बता दे। हाँ। गर्मी बहता है। तोहरा से ज्यादा खून है क्या? का हो गया? हाँ, ये ज्यादा चेतात है, ये ज्यादा चेतात है। नहीं, चेतात है ये। भैया, हाँ। जौन प्रेम से बात होइ जाए तो झगड़ा नहीं होता है। हाँ। लेकिन तोहरन लड़को तो देखा तो मार खून जात बाटा, उबलत बाटा। इन सब मनई ना हो, इन सब मनसेधू ना हो, इन चूड़ी पहिने हैं। पैसा भियान चाही। पैसा थोड़ा बाद में, अब सुना, हाँ। हमरो फैसला सुना। हाँ। अबे तक तोहार तीन जने के रही, चलत रही। हाँ। लेकिन हमार सब न चले, अबे तक बांसे कटी है, पूरा पेड़ अलगवा बा। सब। चाहे दू दू पेड़ आवा, एक पेड़ आवा, पूरा बटिया बटे। बटिया बटे। नहीं। ये कल के कल बटे। नहीं, जब चाहिए सब ऐसे काट काट दे हम अकेले गड्ढा मारे। हमारे। अब हमहू बाबू अरे, अरे, अकेले गड्ढा ना मारे हैं। हाँ। धरन ले लेत गए, अबे बता है। परदेस कमाने नहीं है, देखे से कैसे वो बढ़ गया बकवास। सुना, सुना, सुना पहले। सब मारे हैं। हाँ, सुना पहले। हाँ। जौन आजा बाबा बांट के गा है, हाँ। जेकरे के हम जितना है, उतना रहे। अब केहू कम पाया, केहू ज्यादा पाया, ओसे मतलब नहीं है। सुना फिर। ठीक है। हमरे के हम का हुए चार पेड़ सागवान हुआ? का? हम चबाबा, आम तू सबे खा सागवान, हम चबाई? बतावा। हाँ, बतावा। सागवान कम कीमत है, का जानता है? ई सब कुछ न हुए, पेड़ बराबर बटे, अगर दू दू ठी आवत है, सात पेड़ है, तो अच्छी काटे। हाँ। कुछ ना बटे यार, अब कौन कहा? सब बटे, कुछ सब ना बटे। बटे। हमार इनके अपना जमे, जौनी तरह इनके जमे चाहे जिन जमे। हमहू अबे तक का सोचत रहे कि बाबू देश परदेश से हैं, किचाइन करता है, लेकिन आज हमहू का असलियत इनके सब पता चल गया कि सब कितने पानी में हैं। और का? सब सच्चाई सामने दिखाई भलमनसी होते हैं, सोचता चला दुआरे लड़ाई। वाह यार, इनके अरे बेईमानिया कौन चीज बतावा यार? अरे बेईमानी क्या? चला, हम कहा था, वो तहन भाई हन, उनसे ना बातचीत भा, मालिक अबे ए बाटेन, इनसे बात के काट लेत गया। वो देश परदेश से हन, उन्हों तो जानकारी होब जरूरी है, कैसे कटा, हमसे पूछन ना, हमका पैसा कौड़ी ना देन, तो उसे भाई भाई में होत रहन, ते काहे बरे उछरत हन, लड़किया बच्चा पर पीछे ये बतिया प्रेम से पूछो, नहीं तो रोबाई गए, नहीं पता रोबाई नहीं। रोबाने नहीं। हम तो भाई भाई, चल ठीक है, ये सब काहे बरे रोबाई? काहे बोले नहीं? काहे बरे, काहे अच्छा, ये बतावा, हम सब इनके बेटवा ही आए, हमरे मुहारे आज बोलत, हम ना बोली। हाँ। और तू, तोहार सबके इतना बड़ा दावा कि हमरे दरवाजे आवा लड़े, हैं? अरे यार, तो तोहार घर, हमार घर बाटी है, हम कहा के यार गलत बात है। अच्छा, अब रिश्ता जोड़ा था, रिश्ता जोड़ा था। अरे आए हैं कि बाबू हमरा कुछ जो ना ऊंच नीच ना करे, कि मारे लपटिया ना, झगड़ा लड़ाई ना करे, ये बड़ा प्रेम से है कि जौन हो समझा के लिए चला जा, लेकिन ये तू सब मारे पुतारू। ना मिले, ना मिले, चला, ए, चला, चला, ना मिले, कुछ ना मिले, चला, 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 ना मिले, जा, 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 बोला, कौन बतावा? ना मिले यार। ना मिले यार, ना मिले, ना मिले, ना मिले, ना मिले, ना मिले। अब चाहे बेईमानी समझा, चाहे जो समझा, ना मिले। हाँ, जबरदस्ती ना, तोहरा जान थो तो क्यों? हथवा नीचे आ, हथवा तोड़ दे, तोहरो भाई। हाँ। मतलब हमरो झगड़ा जिन करा भैया, ऐसा करा, नहीं, नहीं, गुंडा भा। जा, जा, हमरे दुकान से। अरे, इनका गुंडा ही निकल कहाँ, कहाँ हिस्सा मिले या कहाँ बांटे ने? मिले। ना चले, ना चले, हाँ। ऐसे ना चले यार। इनका दूसरे सवा से रहा। अगर तहार लड़का बच्चा ज्यादा रंगबाज बन गया हो ना, उहो बताई। उहो बताई। रंगबाज बन, अगर देखा, अगर 3 रुपया है, तो 1-1 रुपया सबके मिले। हाँ, भाई, सुना पहले, सुना। अगर हिस्सा इनका सारे इनका देहा, तो घरे तोका तुरंत बहिया देब, एका ध्यान ले। देखा यार। भुला जा तू बाप यार। हाँ। ठीक से बोले बेटवा। ठीक से ना। तू पक्ष ना ले। पक्ष ना ले। जो ना इनका बता दे। यहाँ तो उठी हमरे बाटे। हाँ। हाँ, समझे तो हाँ। ये जान ले। 3 साल के सोता नहीं। हाँ। ऐसा करा? झगड़ो करे। है ना? हाँ, इनका कह दे ठौरू। करता है, हाँ। तो जो ना चाहे इनके बाती कौन कदर चला, रिश्वत ले ले, जो जबरदस्ती काल को कल भैया झगड़ा जिन करा, हाथ जोड़त है। ऐसा करा, हम दुआर खाली करा, चल, चल। हाँ। जा। अरे, यहाँ लड़ा। गिरे बात है। हाँ। जा, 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 चला। जा, जा। पैसा चाहिए। जा। कुछ ना मिले यार, जा, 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 जा। कुछ नहीं मिले, जा। लाइके दिखाओ। अरे तू जा पहले यहाँ से। चला, जा पहले। जा, जा। जा। बाद में समझे। बहुत ज्यादा गर्मी चढ़ी है तोहरे। झगड़ा ना करे चाहिए। बहुत, नहीं, बहुत ज्यादा गर्मी चढ़ी है ना। ज्यादा अगर गुंडा झगड़ा ना करे चाहिए, नहीं, झगड़ा ना करे चाहिए। हाँ, मेहरारू और शांत है, नहीं, मैं तोका बता दी का भैया। हाँ। का तू ये पहलवानी इनकी सारे सलाह ताकत हाथ है। ए, हमका छुई के देखा, हाथ लगा के देखा है। अरे, अरे, का छुआ तोहका? हम तो लगते नहीं है। तू बावन जने से खुदे छुआ के आई है। हट जा, हट जा। नहीं, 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 वैसे बोलबे भाई। बावन, वैसे बोलबे भाई। वैसे बोलबे भाई। वैसे बोलबे भाई। तू अरे हट जा। वैसे बोलबे भाई। हाँ, हट जा। हट जा, मेहरारू और ना ला। ओ, बस ठीक है, खड़ा रह। बंद कर, भलमना या सीधा चला जा, चला जा दुआरे। भाग जा दुआरे, नहीं डंडा उठ जाए भाई। चलो अपने अपने घरे में। सुन ले बाबू, अगर अब एको कौड़ी बांटे आ देहा ले कुछ, तो एकर जान ला ठीक न होए। चला पहले। चल अंदर। बता देता ही। चला ठीक है भैया, लेकिन देखा इन्हों सबके हिस्सा के हिस्सा खा गया। अब ज्ञान ना बढ़ावा, चला समझावा ना, हम कुछ सुनब ना, चला। बतावा ली, इतनी बड़ी मजाल। जाना भैया? हाँ। टेंशन जिन ल्या, हिस्सा हम बंटवाउब। नहीं देखा, हम तो सहमत रहा, वो बेईमानी करे चाहत है। सही है। और का पता ठेकेदार पैसा देवे तब। यहीं पहुँचाबे तू सबे? का, तू कहाँ ऊपर फाट फाट पड़ता है? अरे चला आ रहा, मारे मने उतारू भाव सबे। के? अरे वो नहीं सबे जोन बाटे हैं दू जने। तोका मारे ने? हमका ना, इनका मारे ने। अरे हम का? पतोहू मारे ने? हाँ। अरे, हम कहाँ जाता? हम कुछ ना। नहीं। अरे कैसे पतोहू पे हाथ लगाए दे? अरे रहा जा, रहा जा, ठौरू खोजी है। बाबू हमार बतिया सुना। हाँ। हम जानबूझ के अरबिजी रहे, हमरे वो हथवा लगाउते ना तो उनका मजा हम दिखा देत अच्छी तरह। हम तो सोचत रहे बहाना मिला। मारस तो नहीं? ओ का मारी, हम खुद उनका हाथ वाथ पकड़ के ऐंठ दे रहे। तब चलो ठीक है ना, मूड हमारा बहुत खराब अब एक बात हम यो कहत ही, अब इन्हें क्लियर करे चाचा, तुम कहत ही, हाँ। भियान के भियान डोरी लाग जाए चाहिए। बस। हाँ, वो बंटवाए ले, नहीं तो ये मर जाएंगे, बड़के पापा मर जाएंगे तो। हाँ, ये सारे दोनों रख दिए। सारे राछा था, मनई न है। ये मेरे परिवार में कहानी कैसे आई गए? चला। चला ठीक है। हाँ। चला खा पिया, वो कभी यहाँ चाचा ठीक है, आए? चला।